का भए रसियौआ, फदकाई? हे हमारे जीजी, अबहीं अदहनवा खौलत है। और जैसे खौली जाई अदहनवा, तैसे अब हमरे ढेर रोज होइगा रसियौआ बनावे भुलाइ गा है। कहे रहन वो दुधावा खिरिया बनाए डारी तो तू रसियाव रसियाव लगाए हो। अरे दादा, तो तुहे मने सोचे के चाही कि नई नवेली अभी पतोह घर मा उतरी बा, तो तनिक रसियाव खवाए के ओकर मुँह मीठ करे के चाही। दुधहे खीर का अतना महत्व नाई बा, जतना भेलिया हवा रसियौआ। अब काहे बनावे भुलाई गयू, हाँ? अरे अदहनवा धिके धरे हो, जब अदहनवा धिके लागे, तो ये दुई ठौरा भेली वही में डार दिहो कस के, बढ़िया जने मीठ बनाए। ओकरे बाद में का किहो, ऐसे फेनवा तनिक छन्नी वन्नी लेके ऊपर से मैल सैल छान दिहो, तब यह चौरा डार दिहो, फिर चलाए बलाए बढ़िया गाढ़े रसियाव तैयार कर दियो। और हम दही जमाए है, दही छूरे, दोनों मिलाए के शुभ सुभावत करवाई दियो। हाँ, मने खा ले बेटवा पतोह रसियाव। हे जीजी, लेकिन तो भेलिया डारब तो निचवा किटकी नाई, पेनिया पहिया बैठ जाई बदियों गंदगिया। तो वो तो कही तो गलतिया तो तू पहले करबे किहू, पहले फोरी फोरी भेली, अब का बोला एका पानी में गलाई दिए, तब छन्नी से छानी के, तब वही धरे फद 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 फदकाए। तो तू अदहन धइ के बैठ गए तो हम का करी? अब कौनो जुगाड़ लगा के इसे बताई तो इसे बनाए डारो। अच्छा सुनो, बनाओ ना लियो तो जा अपन पतोह बुला लाओ, खाई पी। ना हुई दोनों परनियन का, कलुओ का और दुल्हनियों का बैठा खवा दिए सथवा। अच्छा जीजी ठीक है। अब आप लोग कमेंट करा जात है कि टिकुली देवी की कहानी बंद होइ गए, बंद होइ गए। नहीं, टिकुली देवी की कहानी नहीं बंद हुआ है। आप लोग शुरू से जुड़ा रहे हो तो आप लोग का पता है कि टिकुली देवी अपने ससुरे पहुंच चुकी ही। अब हुआँ अपने हिसाब से करत खात ही। अब जे अपने ससुरे पहुंच जाते ते अपने हिसाबन नए नवेला रहते तो कौनो हिसाब से मैनेज करत बा, वैसे उन्हों अपने ससुरे पहुंच गई ही, अपन मैनेज करत ही परिवार के साथे। फिर जैसन उनके ऊपर दुख सुख परी, वैसन वीडियो लेके आई पाए। अभी तो करत खात ही, 2-4 महीना या 2-4 साल सभे ठीक रहती है, का तो सभे पता है, बदियम रंग देखावत ही। तो अब जान ले अपने घरे पहुंच गई, करत खात ही अपने परिवार में। अब हर कई कहानी देखा जाए, तब जैसे फिर टिकुली के ऊपर दुख सुख परी तो उनके हुआँ पहुंच जाबो, हर का वीडियो देवे। चलल जा आगे कहानी मजा लिया जा, बहुत नीक बना ही। देखियो सफाई भाग गई अपन वाली कई के, ई नाई सोचत ही कि बड़ी बड़कवा हुए नहीं रसियौआ बनाए डारा। भले पतोहिया हमार हुए, तो का इनके नाई भाई? सुनैबो किहन कि जीजी हमरे नाई आवत बनावे, इहो नाई कही कि अच्छा उठ जा दखिनहिया, ला हम ही बैठ के बनाई दी। ये दखिनहिया, और सुन, सुन कहित बाटी कि हर कौनो बढ़िया दिन देखि के जल्दी ये पतोहिया का भीतरो छुआ देख रे। हाँ, नाई जनते है, हर जतनी सतनी आ जाए खेते सेते में हमरे लोग चली जाल करब खेत चिखुरे। त कम से कम अरते बिरते सहियर के नीक नीक चीज बनाई बनाई रे, तही बहाना हमरे लोग नीक में और खाए पावा जाए। हाँ, नाई तो हमरे लोग के और का आवत है, उहे दाल भात तरकारी, कहियो बरिया फुलौरी छान लिया, कहियो दाल भरी पूरी, कहियो खीर बखीर, और ऐसे आगे कुछ जाना जाता बनावे। हाँ, हमारे जीजी नीक कहत हो। अच्छा ठीक है ना जीजी, कहती हो तो छुआ देवा नीक दिन देख के। हाँ, तो कहन बता दी तहूँ का। हाँ, यही बीच में छुआ दिया जाए छुट्टी मिले। सोचत ही कब इनका पतोह भीतर छुइए कि सहियर का नीक नीक चीज खाए के मिले। हम तो सोचत रहन अभी सवा महीना बेचारी से भीतर वे नहीं छुआई। सहियर का हेर से आए बा। पहले कुल चीज हमरे लोग का करत धरत देखत तो धीरे धीरे जानत। और चले आज ऐसे चूल्हे में मूड़ खसाए दी। हाँ, नहीं तो खसौही परी जब घर भरे में मनाए। जाई हम झट से दी बनाना, पतोह बुलाई अपने एक बार खाए। ए दुल्हनिया, नौकी दुल्हनिया, आई था। चल बखीर का शुभ कैले। अरे बाप रे, देखियो, अम्मा हमार आवत ही, एकदम चुड़िया खन का पैलवा बाजा, तो हम जान गए अम्मा हमरे आवत ही। तब क्यों तुम हमारा पैर दबा रहे थे तो अपना दबवाने लगे? अरे तो का करी, तू ऐसे हमार गोड़ा पकड़े खाली बैठी रहो, अम्मा हमरे देख लिहे तो जान जइहे तू हमार सेवा करत हो, जानियो। यहाँ गाँव देहात में पत्नी पति का सेवा करेंगी, ई शहर ना हो कि बराबर का हिस्सेदार रहे। तोहरे शहर वहर में ई कुल चलत है कि पत्नी का पति करे, पति का पत्नी। अच्छा, यानी कि गाँव में पति की ही सेवा करनी है? हाँ। नहीं ना, तब तुमको भी हमारा सुख दुख समझना पड़ेगा। अरे तो समझना पड़ेगा, तुम्हारे समझना पड़ेगा ना, सबके समझना थोड़ो ना। यहाँ अम्मा हमरे बहुत बुराई मनी है कुल। अरे दादा रे, गऊ किरकिरिया खा के थे जो जुड़ाई के देख के हमार पतोहिया हमरे कलुआ गोड़वा दबावती बा। सहियर का होई के इतना संकारी ही, जानत ही मर्दे गोड़वा दबोटे के चाही। और सेवा धरे रहन, केरवा धरे रहन, और खाई से नाई लागत है चट्टू कम ही। बस ऐसे दही जोड़ी बनाए रहा हमरे बेटा पतोह कहूँ नजर ना लागे। ए दुल्हन, रहाई दियो, चलो, थकी जाबू, अब ना दबाओ। चल के रसियाव बनाए है, शुभ कइ लियो। ये क्या रसियाव क्या होता है? हे ले, हमरे पतोहिया के रसियावे नहीं मालूम है। अरे, सुन दुल्हनिया, ये कही थे कि रसियाव नहीं जानते, तोर महतारी खियाव तो नहीं रही बनाई के। मान लिया तू नई नवेली हो, नए जमाना का हो, तो का मायू थोड़ो रही हुई है? मायू आई तोहरे लोग के तो हमरे जमाना के रही हुई है। तो रसियाव नहीं खवाए रही कबो? अरे पहली बार नाम सुन रही हूँ। अरे का रे अम्मा, तो बौरान है। मने ई बता, शहर में इनका महतारी शुरू से रही, वह का जाने रसिया फसिया? का रे पतोहिया, तो फुरा ना तो रसियवे ना जानते? नहीं मम्मी जी, नहीं जानती हूँ। अरे चल चल, भेलिया हुआ खीर। भेलिया हुआ खीर? ये कैसा खीर? ये भेली क्या होता है? का रे अम्मा, गुड़ कहि दे, जानत है कि नाई समझिया। आ का रे बाबू, तता औरव, जौन चीज का आदत है बोलत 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 चली आई, जौन गाँव बोल जाता वो तो हमरे मुँह से निकली रे। तो गुड़ नाई जानते? अरे जानित काहे नाई है? हाँ, मने हम नाई गुड़ जानित है, बकल तो अब भेलिया कहा चली आई तो है तो मुँह से निकली। या पतोहिया, गुड़ का बनाए है, चाउर डाल के रीन्हे है, चल। रीन्हे हो? रीन्हे है क्या? फिर अम्मा रीन्हे उन्हें कहे ता है। अतः तो कलुआ और जू जा रहे है, कुछ तो बोलबवा पाही तो कह दिए है। तो रीन्हे माने वा का जाना, कह दे पकाए है। हे हाँ रे बाबू। हाँ तब वह तो कही था, शहर का हुआ, तो का जाने रीन्हे उन्हें नाई का शहर में कहा। पकाए है पतोहिया, पकाए है। क्या पकाई हो? ई तो लागत है हम एक पकाई दी। बीच दही रसिया रसिया चिल्लात है, कहती क्या पकाई हो? वह पतोहिया भेलिया, अरे गुड़ा वाला रसियउआ, चल। खाया जाता है कि पहना जाता है? खाया जाता, खाया जाता। पतोहिया ना, खाया जाता है दखिना। अरे, ई रसियवा खा तू, बोलावे आई, यहीं रही गयो। का बोले, चला घर में, दे दो दुल्हनिया खाए तो, तनिक हमरो लोग खावा जाए रे। बहुत दिन बाद तक तो बना है ना। अरे हमारा ललका जीजी, रसिया माने जनते नहीं रही का हुए। कैसो कैसो तो बताए पान तब जान पाए कि मने हाँ खाए वाला चीज हुए। कहती पहिने वाला हो कि खाए वाला। अरे तो सहियर के लावा गा रे। ऐसे देखे सहियर के रकम रकम का चीज हमरे लोग का खवाई, जौन आँखी नहीं देखे हुई, नाम नहीं सुने रही वो हमरे लोग ना। हमारा ललका जीजी, तो है ये है। अब इतना बिहान छुआई दिया था जीजी कहीं है। हाँ, हाँ, हम कहीं है। हाँ, तब देखे कैसा रकम रकम का सहियर का चीज खवाई। हे, कलुआ को गोड़वा पकड़े बैठी बारी है। अरे हमारा ललका जीजी दबोटती रही। भाव बड़ी ही नीक पाए, बड़ा नसीबदार रहा कलुआ। लागत है नजर आ दी है ललका जीजी आज हमरे पतोह। कहो दखिना, अरे मने नई नवेली दुलहिन हो सहियर कहियो कहो, इहो नहीं तू सिखाई दे तो कि सेनुरा लगाए रहा है। वही दिन उतारत के लगाई दिया अगर है तो लाग रहा, अब से सिखावती नहीं हो तू। सिखाइबू पढ़ाइबू नहीं तो शहरवा का दतिया कुल पाए रही हो, एक चीज नहीं गाँव सीख पाई। हे हाँ, हमारा ललका जीजी रहा हमरे लोग के पीछे मकाना। वह तो कही था, ये दुल्हनिया, तनिक मंगिया सेनुर ओनुर छुआई लिया करू, तनिक जान मिले, नई नवेली दुल्हन है, कुंवर बिटिहनी घर बैठी हो, ये क्या कुंवर बिटिहनी? ललका जीजी एक भसवा नहीं समझती बा, हमरे लोग का नरक है। अरे ओ जानते दुल्हनिया, कुंवर बिटिहनी मतलब कि जौन बिना बियाहल ठोहल रहती, ये बिना बियाहल ठोहल क्या? अरे अनमैरिड कहि दे रही है अम्मा, अब का रे मझिलकी काकी तहूँ, हैं, अनमैरिड कहि जात है। का ललका जीजी, उ अनमैरिड? हमहूँ बाऊ नाय कह पाई। पतोहिया, उ अनमैरिड, उ अनमैरिड। अच्छा, अच्छा, यानी कि अनमैरिड। अरे, मेरी तो मैरिड हो चुकी है, वो भी लव मैरिज। मैं कहाँ अनमैरिड हूँ? आप तो अनमैरिड कह रही हो। वह मने पतोहिया थोड़े बोली ढेर समझ जाल कर। लेकिन तो हम नहीं खाएंगे वो सब, हमको मिल्क राइस वाला तस्मई ही अच्छा लगता है। का रे पतोहिया, मिल्क राइस? ई का हो रे पतोहिया, कबो नीने और बनौती तो खाई, हमरो लोग आगे तब कुल जानी। यही मारा तो बिहान भीतर छुआ उठी, ये क्या भीतर छुआ उठी होता है? अरे का रे अम्मा, भीतरा उतरा छुआ कहबे, वो भीतरा उतरा माने का जाने? कह दे किचन में तहार पहिला रसम रही बिहान। आ दहिजरा तो समझाई नहीं पौते, तो का समझाए को का कुल पिंगल नहीं कह दे चाही, हाँ? धीरे धीरे समझाओ यार, का रीत रिवाज, आशा भाषा कुल जौन हुआ था, इतना इंग्लिश बूकती इतना आवत हमरे लोग के। हाँ तो कह दो कि किचन में पहली रसोई तहार रही बिहान, पहिला रसम। ई कुल सुतत का दहिजरू तू ही रतियन समझाए दिए होते वका। अरे तो का हम जानत रहन कि बिहान भीतर छुएबू? कहो हो ललका जीजी तू, हमार मूड पकाए दी सी पतुआ। अरे वो का बोला किचन मा ना पतोहिया, किचन मा तोर बिहान पहिला रसम रही, भीतर छुए परी वही कह जात है। किचन, किचन की है सब, किचन नहीं कह पा रही हैं। कल मेरी पहली रसोई रहेगी। कितना बनाना रहेगा? बड़े मजे की बात कहे पतोहिया, अब ये समझन। अरे कितना बनाना? बनाना तो वैसे जान ले कि कुल मने परिवार में ढेर है, ऐसन बात नहीं है। कुल, का बोला, घर भर एक शांति। हाँ, मर जाऊंगी तब तो। अरे पतोहिया, मरे के नाई परी, लाग लपटियान रहा, हमरे सब के तरकारी कटाई ली, केउ पिसान सनाई ली, केउ चाउर धोआ के नवाई दी, बस खाली इसे भीतरा बैठ कर छुलिया डोलाए। ये तो मेरे हस्बैंड मुझसे पहले ही कहे थे कि मेरे घर के लोग तुम्हारे आगे पीछे घूमेंगे, नौकरों की कमी नहीं है। हाँ, ये बाबा, ये ललका जीजी, करी धरी ना है का कुछ? सोचत बा ऐसे हरदम लाग लपिया नहीं है सब साथे। तुहार मुँह कर हम समझाई था। अरे वो दुल्हनिया कबला जानते, जब नई नवेली दुल्हन बहुरिया भीतर छुआ थी तो घर भर साथे लाग लपियान रहा था। ये लाग लपियान क्या? लाग लपटियान का ओसे कहा थी? ये कह दो मिलजुल के। अरे मिलजुल के, मिलजुल के पतोहिया, मिलजुल के वही दिन सब हनातिया कराई लिया करा था कि पहले ही दिन का करे इतना भार दिए, सब साथे लाग जाथिन। बाद में तो पतोहियन बेचारिन का अकेला खटाए परत है भीतरा। खटाए क्या? ओ ऐसी, ऐसी, समझ गई, समझ गई, खटाई कह रही हो। लेकिन तो मैं खीर के साथ खटाई नहीं खाती हूँ। इधर खाया जाता है क्या? ये वह बखीरिया नौवा लाई लिया ना तो खीर खीर रटे ही। वह दिमाग में नाचत है, सोचत ही वही कुल के बारे में बात हुआ था कुल मिला जुला। तब हर मोकर समझाई। खटाए के मतलब साथे लाग लपटिया, लाग लपटिया के मतलब मिलजुल के। अच्छा, अच्छा, सब एक साथ खाओगे? लेकिन तो मैं वो नहीं खाऊंगी जो बनाई हो। जाके मिल्क वाला बना दो तो खा लूंगी, टेस्टी लगेगा। और राइस नंबर 1 का। कौन चीज कहती बा? मिल्क का रइसिया पतोहिया जौन तभी ना कहे है, वही कहते। अरे खीर कहा थी रे अम्मा, दुधावा खीरिया कहा थी वह। आधा चिर पूत तू ही तो अंग्रेजी में उठाए ला हो। अरे तो सुरतिया हमसे सुन्नर है, तो जे गोरहर है ते गोरहरे चीज तो खाई। तू करिया करिया रसियाओ बना के धई दे, तो करी नीक लागी बखीर। चल रे पतोहिया, थोड़े रसियवा चीख ले, तब ना होई तब दुधावा तो का भरे थोड़े बनाए दिया। ये लो, अब पता नहीं क्या रसियवा चख लो कह रही हैं, अभी तक बखीर बखीर कर रही थी। कोई और डिश अलग से बनाई हो क्या मेरे लिए? अरे वो डिश उस सब ही नाई लाग वाग बा, ओकर रिचार्ज उचार्ज करावे पड़त है, कहत हुआ दिहतवा वाला मेरा कोनो हुआ हुआ, वही है कोनो कोनिया, टूबू उबू नाई को देखत, उतना भरे मौका नाई मिलत, खेतवे खरियाने काम है, नाई छुट्टी है हमरे लोग का। अब तू आई गया है ना, हुई डिश उस लाग जाई ऊपर। का रे अम्मा बौरान है, वो डिश के मतलब कहत ही मेर मेर के पकवान माँ, अभी तक बखीरी कहत ही, रसियाव कहत ही, उहो कौनो नवा चीज हुए, वही समझत ही। वो डिश एंटीना के बात नाहीं करत ही, जौन तू टीवी उवी देखे तक उन्हें पहुँचाए दिहू। अच्छा, अरे दुल्हनिया, वही बखीरिया का रसियउवो कह जात है। नहीं, मैं वो काली वाली खीर बिल्कुल नहीं खाऊंगी, चाहे जो हो। है नहीं तो एक चीज बनाई है और खड़े खड़े उसका कई नाम रखते हुए जा रही हैं। अभी तक बखीर बखीर कर रही थी, अब रसिया हो गया। मैं सोची कोई अलग से और डिश बना है। और वैसे भी मुझे मीठा उठा खाना उतना पसंद नहीं है। अरे तो चल पतोहिया, हे कलुआ, बहला फुसला पतोहिया लइके आओ भीतरा, तनी भर मुँह जुठार ले तो ना होए, बकर दुधा भा थोड़े बन जाई, हल्का चीनी मिलाई दिया। आ चली हो ललका जीजी, बकलुआ लइके आई। हाँ चलो ना, यही पतोहे के चक्कर में से राजे हमरे लोग के नाहीं नीक लागी। तनी भर का जिभिया पोई धरवा शुभ कराई दियो, तो ना होए छोटके कटोरी टोरी मन के संतियल के कहूँ फटका उठी अब। हमरे लोग चलो घर में खाओ, वह तो कही था चलो। हाँ आओ। किसी तरीके से तो सब गई यहाँ से। मम्मी, मम्मी भी अजीबो गरीब बात करती हैं। मेरी मम्मी वहाँ जो जो चीज बोलती थी मैं समझती थी, पता नहीं क्यों इन लोगों का नहीं समझ रही हूँ। अरे धीरे धीरे सब समझने लगोगी, टाइम लगोगी। अच्छा सुनिए, मेरा कमर बहुत तेज तेज दर्द कर रहा है, कब से ऐसे आपका पैर पकड़े हुए झुकी थी। वो लोग यहाँ से चली गई हैं, थोड़ा सा सहला दीजिए ना, ठीक हो जाए। अब अभी उतनी देर तक दबवायु है हमसे, अब फिर चली तोहार कमर सहलाई। तो मूव वूव नहीं रखे हो कि वही सब लगाकर थोड़ा सा मालिश कर देते जल्दी से, या फिर स्प्रे वाला मूव छिक से मार देती दो बार मैं ही। अरे बाप, उ कुल रहाई दो, तब बिहान लिखाई दो तो लई अइबै। उ कुल नाई है घर में। हमरे अम्मा यहाँ खेते खरियाने में काम करती, चौवा चांगर भैंस द्वारा मुहारा कुल संभारे ही। उनके लोग का कुछ पिराबे नहीं करत कबो तो का धरम का कुल सधी बधी ही सब। और तू तनी भर हमार गोड़ पकड़ के निहुरी रहू हो, दबाव थम रहन तहार थक गऊ तू। अभी यहाँ दुनिया भर और काम करे पड़ी तो कैसे करबू? सीखूंगी ना, टाइम लगेगा सीखने में। अभी वो लोग गई हैं, लाओ मैं जल्दी से दरवाजा ढाँक दूं और दबा दो 2 मिनट। 2 मिनट नहीं, 1 मिनट सहलाई, ओकरे बाद चल के बखीरिया तनी भर चीख लियो। हमरे यहाँ शुभ होता तो हुआ था। ठीक है। यहाँ बैठ बैठ अम्मा हमरे वहाँ गोरत होइहैं तुहाँ। क्या गोरत? ओहो, बैठ बैठ तहार वेट करत होइहैं, चलो। चलो अच्छा, वहां से खा पी के चली आओ, तब दबाना इत्मीनान से देर तक। भय आफत।